यही घरही मा गोबर गोबर लगाए रहू मोटकौ, खेते बारी जाए के नाय मन कहत। पूरे गाँव के मनई माधव माधव कह के आपन काटत पीटत हैं, और हमरे घर के मनई निकरे नाय उतने घरे मा से। कतई चारों तरफ बाढ़ बूनी आवत बाटे, केतना पाथर साथर पड़त बाटे। भगवान तो कहूँ यहूँ पाथर साथर बरसाए दइहें, तब तो कुल नासे होइ जाई खेती बारी। हमहिन का चिल्लाया, हमहिन देखाई तुमका घरे भरे मा है। और केका चिल्लाई मोटकौ? और तो मनई ना है ना घरा मा, हमहिन अकेले है, हमहिन अकेले चली कटिया पिटिया करवाई, और को ना खाते। ना तो तू निकरहिन ना आयो तू मोटकौ, और केका कहबू काटे पीटे का? मारे यहाँ दिमाग खराब कइ डारे यहाँ। बतावा भइया, सरसों खेते में झरत बा, चना अलगे काटे लायक भय बा, मसूरी अलगे झुराई जात बा खेते में। इनके सबका कौनो गति गम्मा ही नाई ना। वहाँ भिनौखे से हम खेते में बाझ बाझ मरत हई। हमें वहाँ एक लोटा पानी दाना के देवैया नाई ना कि लेके चली आवे दई दिए। हमसे बताए रहे कि खेते जात हई, पानी दाना लेके चली आयो। हम यहाँ बैठे बैठे सपना देखत हई, कहाँ उछिन्न होत है। अब्बे उठाउब सोंटवा और मार के दहिया तोहार राड़ कइ दिया मोटकौ, जौन खाए खाए मोटाई चढ़ी बा। बौराहट चढ़ी गई बा मोटकौ के खाए खाए के। हे सुना, तहार कमान नाय खात हई कि तू हमका बैठे बैठे खवावत है कमाए कमाए। आपन जांगर पियर पियर खटीत है, तब दुई कवर खाए के पाईत है। हो मोटकौ, तुमका नाय जनाते कि हम खेतवा गए तो पानी दाना पीबे कि ना पीबे? आवा ले, यह तरह का चिर्रासन से घाम पड़त बाटे। सुखवा उखवा के मेहरारू कुल 8 बजे दाना पानी लेके खेते में पहुंच गए रही हैं। इनके मोटकौ के मनसेधू कौनो फिक्री नाय रहत है। का भवा रे बनवरिया, का भवा? काहे इतना जोर जोर चिल्लात है? देखत है माई, भिनौखा 4 बजे गवा हुई खेते हम। हम तो कहन कि अब्बे मोटकी चाह पानी लेके आए, ई जूनी होई गए, अबहीं लेके खेते में देखाइन न पारा। अपना तो चार थरिया लील के बैठी हुई है मोटकौ। अरे भइया, हम कब्बे से कहत हइयन हनका कि जा खेतवा तो उन्हने चहिया पनिया लइके, कि न जाओ कहा एक्को मिला ओनाती हुए। ई बुढ़िया भतार काटी तो और आग लगावती बा। का करे जइहें, घरे में बैठे बैठे खाए पिए के मिलते बा, का करे जइहें चाह पानी लइके खेते बारी। अब मुँहा बाए खड़ी का आहा मोटका, जा तू ना चाह पानी लइके आवा। अच्छा बैठे झिनको के बापा खटिवा पे, जा थे लइके आई चाह पानी। जल्दी जा मोटका, लखा ना 1 घंटा ठाड़ी होई के। एक तसला खाए खाए यही घर में घुसुर मुसुर लगाए रहा थी, ना कुछ करना ना कुछ धरना। खाए खाए यही घर में दुदुआ। भिनौखा से कई फेरी हम कहन कि मोटकी खेतवा चली जा, मोटकी खेतवा चली जा, मुला जाऊ कहा टस से मस भय हुई। ए बूढ़ा टूढ़ा, देह ना जारू हमार, बताई दियत हई। बैठी ना हई हम घरा मा, भिनौखे से झाड़त बहारत हई कुल। तब लइया न मटर फैलाएन, मसूरी फैलाएन, जतनी सरसों लाही पीटी रही कुल, भिनौखे से बैठ के पछोरत हई, ओसावत हई। अब बुढ़ंचा कहत यहाँ कि खाए खाए बैठी हई घरहिन मा। जे बैठा बा ओके एक्को आखर न कहिए। के बैठा बा मोटका? के बैठा बा? हम का जानी बूढ़ा टूढ़ा के बैठा बा। ओका तुहे ना देखाए, खाली हमही देखाई तो माई पूत का। अरे दखिनाही आपन चूल्हा चौका में भिरानी रही और ललकी गहोए आपन गोरू बछरू खातिर घास पात लावे। तो केका कही के बैठा बा मोटका? हाँ, हाँ, सब लड़िया ढकेलते बा बूढ़ा। खाली हमहिन बैठी रही तो 24 घंटा। तुहे हमहिन देखाई थे। चाहे केतना हम टहल कई डारी, मुला तोहरे लेखा लागत हम कुछ करबे नाई करी। जब्बे होत है तब्बे हमरे जीव का लागी रही है। हे बूढ़ा बूढ़ी भयू काल भयू हमका, हे बूढ़ा बूढ़ी भयू काल भयू हमका। खात पियत हमार जइहा, खाए ज्यादा जबकि देवरनियन के लड़िका। अरे खाए पिए ज्यादा देवरनियन के लड़िका। हे बूढ़ा बूढ़ी भयू काल भयू हमका, हे बूढ़ा बूढ़ी भयू काल भयू हमका। संझा सबेरे बूढ़ा ताना हमई मारा, सांझ सबेरे बूढ़ा ताना हमई मारा। सेवा करी हमही तो पूछई न तुहका, सेवा करी हमही तो पूछई न तुहका। का कही मोटका, बहुत तोहार जबान चले लागे सैती। हमरे सामने जो एक्को शब्द बोली हमरे माई के खिलाफ, तो अब्बे तोहार भूत उतार देब मोटका। अरे कवन लाठी मार देहन तोरे माई के मार ऐंठत हा। जैसे तोहार माई है ऐसे तू हया। एक्को जने काढ़ो बेरावे लायक ना हया। एक्को करतब ना एक्को बूत, जैसे माई वैसे पूत। रही जा मोटका, अब तुहका दइन देई। बिना प्रसाद खाए तू माने वाली ना आया। भले बाबा पावा भले, भले पावा मोटका, वही लायक तू हइये हउ। बहुत जबान चलत है कुतुर कुतुर। अरे बहिनी, पहिले नाहीं एतना बोलत रही, दू चार आखर गरियाउ देत रहन बहिनी, तो चुपाई मारे सुनी लेत रही। अब तो बहिनी हम एक दाँव बोलब, तो मोटकी हजार दाँव बोला है। मुँह से मुँह नाहीं हारत मोटकौ के। पाई जातू खाए भर का तो तरहत होई जातू। बहुत तोहरे मगर मस्ती छाए बा। हाँ? वही तो लागी हो बूढ़ा, तू तो चाहती नहीं कि मारी जाई हम। मरवाई ला बुढ़ंचा, मरवाई ला, तार छाती जुड़ाए। एकरे मोटकी के तो मुँहे लागब बेकार बा। देखत हा भइया, हमका आए 4-5 घंटा होई ग होए, के कहे दाना पानी पूछे का, इहाँ महाभारत मचाई है ई मोटका। एक तो खोपड़ी वैसे सनकी रही, ई मारिस मोटकी और सनकाई दिहिस। अच्छा ए माई, बलाओ ललकी वलकी का और कहि दा कुल मिला चले खेते बटुर के। और मोटकी से कहि दा हमार खाना वाना परसवाई के खेत में लइके आए, वहीं खावे। अबहीं मूड वैसे खराब होई गबा, अबहीं खाए पिए के मन कहतो नाहीं ना, भूख पियास कुल वैसे मरी गए। बलाओ ललकी दखिनाही का, कौन खेते जाए, कौन खाना बनाए। दखिनाही, ए ललकी, अरे कहाँ है रे? निकल जल्दी। का है अम्मा? दखिनाही ना आवत बा? आवत बा अम्मा, पछवा बा उधर। का बा अम्मा, कैसे ताई गोहरावत रहो? अरे चना वना सरसों वरसों काटी जाए कि वही खेतवा में झरे। हाँ तो कटत ना है सरसों, हम का करी? अरे गुकोट्टा हो, बिना काटे कटी जाए सरसैया? तो जा तू ना काटा बूढ़ा, हमसे का कहती यहाँ? हाँ, यहाँ से कौन मतलब बा, दाना थोड़े को खाती। अरे हम ही काटे लाए की हई चना और सरसों। तो का बूढ़ा हम जाबे यही घमवा में चना मटर सरसों काटे? हाँ, और का, घामे में कैसे जइहें? ना फुलवा रानी कमिलाई जइहें, करिया होई जइहें। काहे से हम तो मनई होबे ना करी, जो हम रोज जाई थे काटी थे पीटी थे। हम खेतवा में चली जाब काटे पीटे अम्मा, तो खाना के बनाए संझवा की? अच्छा ठीक बा, तो रहे दे जाए के, जाओ बर्तन चौका कर। अच्छा जा रे लड़की, जा हंसिया हंसिया लेके आ, चली सब जनी खेते। और दखिनाही के, जाओ खाना परस बढ़िया, और थरिया में लेके जाए मोटकी खेते में भैया खातिर। तोहरा सब जनी के नाई जनाता कि लाओ दाना पानी पहुँचाई दी खेते, यही घर में चौबीसों घंटा घुसरी रहा थी। अरे अम्मा, जब बड़की जीजी हई तो हम का ध्यान दी? मैं तो ना चाही कि लेके चली जाए के दाना पानी खेते दे आवे बड़का का। हाँ, और का अम्मा, अब हमरे सब बड़का का दाना पानी लेके जाब जब बड़की जीजी हई तो। ले, पाई गई बहाना दुई के दोनों जनी। जब खटिया बैठ बैठ चफर चफर बतलाई है, मोबाइल चलाई है, तब ना बड़का का लजाती। दाना पानी ले जाए ताई घूंघट लागवा दोनों जनी के। बहुत लाज आवत है। खतारा काटे नहीं तो चली यहाँ हमका सिखावे। अरे बड़का बैठा रही है बहिनी, और यार मूड़ फटारे हीरोइन जैसे बन के चली है सब जनी। तब ना लाज लागत जुल्फा हो के, घूंघटा हो के। का बा बड़का जिज्जी, वहाँ ताक ताक भुनुन भुनुन करती है। अरे तोहन का नाई दखिनाही, हमहू कहत यहाँ। दूसरे का कहे से पहिले बड़की जिज्जी तंची अपनो तो देख लेके चाही। अपनो तो मुड़वा उघारे गौवा भर में चलत ही। खाली हमरे तो जनी देखाई थे तुमका। वह कहावत बाटे कि सूप हंसे, सूप हंसे, चलनी हंसे, जेकरे 72 छेद। अब दशा देखा भैया, तब नाय तो अब बनी। न उके से न कुछ खाए है, न पिए है, ठन ठन गोपाल बना ठाड़े है। इनके सब जनी कहें चला खेते में है, टहली करे, तो महाभारत मचाई दिही। धत तेरी मेहरारू के भला हुए। ए बड़काऊ, मेहरारू मेहरारू न किहे का बताई दिया थाई। उन्हें अपनी मेहरी का जौन मन कहे तौन कहा। पहिले आपन मेहरी संभाल ले तो दूसरे मेहरी कहा। अरे बापा रे बापा, यक यक बीछी के नौ नौ आड़ा। छोटे बड़े के तो कौनो लाजे लिहाज ना रही गबा या घरे मा। आजकल के मेहरारून के, भैया, आजकल के जमाना में केहू मेहरारू बोले लायक कुछ ना है ना। जब सोचा कि इज्जत पानी कुल बचा रहे, तो चुपाई मार के जवन होत होए तवन देखा और करा, लेकिन कुछ बोला बाला ना। पे तो भैया बड़कई बा।